देखत है चुलबुला क माई, जब से सार सुखवा जेहल मा गा बा, केतना शांति बा गाँव में, बढ़िया। भले भवा ओके मेहरारुआ के दहेज प्रथा केस लगवा के सरऊ अंदर करवाई दिहिस। हाँ भाई, ये सार सुखवा बड़ा सार हरामी मनई रहा। दारू पी के मेहरारू झगड़ा करत रहा 24 घंटा ही सारे, कचाहिन कई देहे रहा एकदम। एक जाते हियाँ पड़ोसी मनई का एकदम रहा सिनाए रही भैया। एके सुके मैं सोयू नहीं पावत रहा। लेकिन भैया, जब से सार सुखवा जेहल गवा, तना बढ़िया नींद आवत भैया, का बताई, हमें तो बड़ी खुशी होती बा। अरे चुप रहता चुलबुला का बप्पा, तू जैसे बात करता है। सुखे बेचारो के जिंदगी बर्बाद होई गई, तुमका सुख चैन का परी बा। सुखे भैया का पुलिस वही जेहलिया में लाई जाके कितना मारत होई है। एक तो वैसे नीबर दूबर है, हैया काटे बहुत मारे होई है। अरे मटका, तो चुप रहा, मुंह बंदे करे रहा, तुमका ज्यादा दरिया के लागत बा ना। अरे पड़ोसी रहे सुखे भैया के हमें कितना मानत दानत रहे, जवन चीज कही बाजारे चाट चाउमीन तो बहुत बढ़िया से बनवा के लावे आवत रहे हमारी ताई। अब सुखे भैया ना आया है तो हमारी ताई चाट चाउमीन के लाए बाजारिया से। अरे बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, अरे कहाँ है या भैया बनवारी बेटवा दुलहिन? अब इनका बुढ़ऊ का होइगा सरऊ का, आवत है चिल्लात मार। अरे बनवारी बेटवा, तोरे हाथ जोड़त हई, गोड़े गिरत हई भैया, चल के सुखवा का जेहलिया से पुलिसवन से छोड़वाई लावा भैया। सुखवा तो हमार एक ठी चेला रहा, साथे उठत बैठत रहन, खात पियत रहन। अब बेचारे के जियल होई गई बा, हमें बहुत दुख होत बा भैया। बनवारी बेटवा चला सुखवा के बचाए लिया भैया, ना तो ओके जिंदगी बर्बाद होई जाए बेचारे के। बुढ़ऊ गुरु चेला तू हुआ तो जाते बचौते ना अपने चेला का, हमरे लगे का आया है चिरौरी करे। अरे बनवारी बेटवा, तोहरे साढ़ू दरोगा हैं, उनके पुलिस में जान पहचान बा, वनही से कह के सुखवा के बचवाई लिया भैया। बुढ़ऊ जान पहचान से कुछ ना हुआ जाने, पुलिस वालन का पैसा चाही, पैसा, पैसा दिया अब्बे देखा फट अदनी छोड़ दे, चाहे जवन केस होए। अरे भैया, पैसा कहाँ बा हमरे लगे, नाहीं त हम जाई छोड़ाई लाइत। जनता यहाँ कंगाली छाए बा यही साइत। बनवारी बेटवा, तुहिन कौनो जुगाड़ करत्या हो। अरे बुढ़ऊ, का हमरे घर में पैसा के पेड़ लाग बा सारे कि हम जुगाड़ करी? अरे बेटवा, अपने साढ़ू से बात करा एक दे कि जानो नहीं कुछ कई के छोड़वाई दिए सुखवा का। हाँ, हाँ, चुलबुला बप्पा, भैया के लगे फोन करा तो देखा, उन तो दरोगा है, उनके पहुँच होए। सुखे बेचारू बहुत परेशान होई है, बेचारू कितना मार खाए होई है। ये घरों मारिन पुलिस आए, और जेहल मा लइगा होई है, वो मारे होई है खूब। यहो चाहे जवन कहे, लेकिन सुखे भैया बहुत बढ़िया मनई रहे। ए चुलबुला बप्पा, भैया के लगे फोन कइके बतला तो देखा, कह दे छोड़वाई दिए सुखे भैया का। अरे मटका, अपने भैया के तू कम समझे है? दरोगा के नौकरी में जितना पैसा मिलत है, ओके सारे 10 गुना तो वो घूस लइके कमात है। ऐसे फ्री में थोड़ा छोड़ दे सुखवा का। नीक के जानी तो का सारे काम। अरे भैया, एक दाय फोनवा तो लगा के देखा, का कहता है। हाँ, हाँ, चुलबुला बप्पा, फोनवा मिलावा, भैया के लगा देखा। ए, जे तोहरे सबके सामने नब्बे बतुआ दिया था, बे मांगे रुपया सार। हेलो, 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 साढ़ू। हाँ, जय राम जीजा। और बतावा, हाल चाल ठीक बा? हाँ, हाँ, हाल चाल ठीक बा हो। कहाँ आया है साइत? अरे जीजा, कहाँ रहब, यही ड्यूटी पर आई अपने, और का। अच्छा साढ़ू, ई एक ठी काम रहा हो, ई हमरे गाँव के जौन सुखवा रहा। हाँ, हाँ, सुखवा जानी तो हम, कब होगा? ए, उ सार अपने मेहरारुआ के मारत पीटत रहा, दहेज फहेज पता नाहीं का मांगत रहा। अब ओकर मेहरारुआ फिर पुलिस बलवा के दहेज प्रथा केस लगवा के जेल में बंद करवा दिस ओका सारे के। अरे साला, वो दहेज मांगत रहा, अबहीं जल्दी तो ओकर बियाहवा भवा हो जीजा। हाँ, हाँ, हो, साढ़ू, हम का बताए, वह सार दहेज फहेज पता नाहीं का का मांगत रहा, दुइ चक्का, चार चक्का। अरे बनवारी बेटवा, ई सब परपंच न बतावा, काम वाली बतिया करा। त झूठे के पता ना का बतावत है उल्टा सीधा। ए बुढ़ऊ, पहिले पूरा मैटरवा तो समझावे दिया हमें। का भवा, कैसे भवा, ओकरे बाद तो बतइहैं बे साढ़ू को समाधान। हाँ, तो का भवा जीजा फिर? सारे जेहल होए दियो, हम तुमका कौन मतलब बा? दहेज प्रथा केस लाग बा तो सरऊ अहिन जेहल कटिहैं जिंदगी भर। अरे भैया, सुखे का छोड़वावे के बा, यही तो तोहरे लगा फोन मिलवाए है। छोड़वावे के बा? अरे दीदी, तू का ओकरे परेशान हुअत ही? ओका सारे जेहल में सड़ाई ना देतू। अरे नाही भैया, ऐसा ना करा। सुखे भैया बड़ा नीक मनई रहे। जवन काम कहत रहे, ओका कह दियत रहे हमारी ताई। जाने भैया, उनका छुड़वाई दिया। हाँ हो दरोगा साहब, अरे सुखवा के छुड़वाइ दिया भइया, तोहार बहुत बड़ा एहसान मानब। अरे दहेज प्रथा केस है तो ऐसे नहीं छूट जाएगा वो साला सुखवा। छुड़ाना है तो रुपया लगेगा, तब जाके भले छूट सकता है वो। हाँ हाँ साहब, केतना लागे, बतावा कुछ। अरे कम से कम 5 लाख तो लगबइ करे। का, 5 लाख रुपया लागे सुखवा के छुड़वावे में भइया? अरे भइया, एतना रुपया लागे सुखे का छुड़वावे में? अरे कुछ और कम ना हो सकत भइया? अरे दीदी, हम का कम कइ सकी, तब दूसरे पुलिस थाना केस आए, हमहू जाइके बात वात करब तो भले एक आध 2000 कम कइ दी, और तो हमरे हाथ में ना आए न जानियो। अब इहे रेट ही चलता बा, 5-6 लाख दहेज प्रथा केस वाला। देखियो मोटका, सुनियो, का कहत रहन, बिना रुपया के सुखवा छूटे वाला नहीं ना। 5 लाख रुपया धरे हुए तो लावा दिया, जाई छुड़वाए लाई, तुमका ज्यादा ऊपरी हुए। बुढ़ऊ तू रखे है 5 लाख, लावा चला छुड़वाए लाई सुखवा के। अरे भइया, 5 लाख छोड़ा, या 5 रुपया नाहीं ना जेबी में, तू कहत ह 5 लाख। बनवारी बेटवा, तुहिन कुछ रुपया के जुगाड़ कइ लेते भइया, चल के सुखवा के छुड़वाए लाउते भइया। बाद में हम सुखवा से कहि के तोहार पैसवा कुल वापस करवाइ देब भइया। तोरी ऐसी तैसी, सारे हियाँ वापस कइ दे, कहाँ से दे सारे वो सुखा 5 लाख रुपया, हैं? इतना रुपया सारे हमरे लगे है बा। अरे चुलबुला बप्पा, हम तो कहत हई चला थाना, चला वही दरोगा साहब से बातचीत करा कि जान कुछ कम दम कइ दीन चिरौरी करे पे। मोटका, हुआँ मंडी नहीं लगी बा कि कम दम करिहैं, पुलिस वाला हुआँ सारे, जितना मांगे उतना लिया थे। अरे चलते चुलबुला बप्पा, ये ज्यादा कानून ना बतावा, चला वही थाना हम जाना। या तोरी मेहरारू का। हाँ, हाँ, चला हो बनवारी बेटा, चला वही दरोगा साहब से एक दाईं बात कइ के देखा, देखा वही का कहत है कि जान कुछ कम कइ दिए, 4-5 हजार में काम होइ जाए। हाँ, चला चुलबुला बप्पा, चला। हाँ, चला चुलबुला बप्पा, चला। चलिए, अपने सब हाथ गोड़ जोड़ा जाए कि जान दरोगा साहब मानी जाए, छोड़ दी सुखे भइया का। अच्छा, चला मोटका, चला, चलत हई। हाँ, चला बनवारी बेटा, चला। अच्छा, एक काम करा, तो दोनों जने चला, हम आवत है 2 मिनट में, ठीक है? हाँ, चला छेदी काका, चला, अपने सब चला जाए। हाँ, बस तोरे सब पहुँचा, अब हम लेटिंग करके आवत है। अरे साहब, छोड़ दिया अब, अब तो छोड़ दिया, सब हड्डियाँ वड्डियाँ टूट डराए यहाँ। अब साले, छूटने तो सपना छोड़ दो तुम, जिंदगी भर साले यहीं जेल में चक्की पीसोगे तुम। दहेज प्रथा केस लगा है साले तेरे ऊपर, ऐसा वैसा केस नहीं है। अरे साहब, नमस्ते साहब। नमस्ते न टमस्ते, हम तेरे को कुछ नहीं समझते। का बाबू, तुम कहाँ आए हो यहाँ पे? अरे छेदी काका, ए छेदी काका, बचावा हमें हो। ए बड़की भौजी बचाइ लिया हमें, जेलवा से छुड़वाइ दिया हमें। अरे सुखे भैया, चिंता ना करा, हम सब तुहिन का छुड़वावे आए हैं। अब भौजी जल्दी छुड़वा रे, बहुत मारी मारा थे ना सारे पुलिस वाले। अरे साहब, ई सुखवा के छोड़ दिया जाए, बहुत गरीब मनई बा। बुढ़ऊ, गरीब और अमीर नहीं देखा जाता जेहल में, सबकी कुटाई बराबर होती है, सबकी प्रसाद बराबर मिलता है। अरे साहब, हाथ जोड़त हई, तोरे गोड़े गिरत हई, सुखवा के छोड़ दिया, आज के बाद एक गलती कभौ न करे। बुढ़ऊ, हाथ गोड़ जोड़ने से काम नहीं चलेगा, ये पुलिस थाना है। ये सुखवा का छुड़वाना है तो रुपया लाओ, रुपया लगेगा। हाँ, हाँ साहब, हम बताओ कै रुपया लागे? रुपया के व्यवस्था करके लावत हैं हमरे चुलबुला के पापा। हमरे भैया हैं दरोगा, फोन करे होंगे थाना में। अच्छा, अच्छा, वो हग्गन पड़वा तुम्हारा ही भैया है क्या? हाँ, अभी फोन किया था वही, तभी मैं कहूँ किसको इतना चिरौरी कर रहा है छुड़वाने के लिए। हाँ, तो साहब, कै रुपया लागे सुखवा के छुड़वावे में? अरे, बताया नहीं है हग्गनवा, 5 लाख रुपया लगेगा पूरा। अरे साहब, 5 लाख कुछ कम ना होइ सकत है साहब, 4-5 हजार में? अरे बुढ़ऊ, यहाँ सब्जी मंडी खुली है, मोल भाव कर रहे हो, 4-5 हजार रुपए में यहाँ सुखा छोड़ दूंगा मैं। अरे साहब, गुस्सा ना जाए, हम तो बस वैसे पूछत रहन। अरे साहब, छेदी काका कैसे मुँह से निकल गवा? अरे लिया जाए दरोगा साहब, 5 लाख रुपया ले आए, छोड़ दिया का सुखवा का। अरे वाह, इतना लिया, अरे बहुत बढ़िया, ला, ला, अरे ला रुपया। ए, टकलू पांड़े, छोड़ दिया हो सुखवा सारे का। अरे वाह, बनवारी बेटा, मानि गेन तू केतना नीक मनई हा। सुखवा के जाना जान बचाइ लिहा। अरे चुलबुला बप्पा, इतना रुपया कहाँ से तू लेके आवत हा? अरे वाह बनवारी भैया, मानि गेन तू जिगरी दोस्त हुआ हमार। हमें बचावे के तय 5 लाख रुपए की व्यवस्था कइ दे तू। अरे कहाँ से लाया ई पैसा चुलबुला बप्पा? 5 लाख रुपया? अरे का हुआ, हम अपने लागत लावत है मोटका। सुखवा जौन 4 बीघा खेतवा रहवा बेच के लेके आवत है 5 लाख रुपया के फैसला। अरे बनवारी भैया, तू हमार खेतवा बरिया बेच दिया कुली।